अरे यार, नेवतवा दा यार, अबे बहुत काम है, तो मुर्गी लगवावे जाए का है। एक ही सब्जी तो पूरी ठीक है ना। चल बे रे, आप तक उठा के चला चल देता। हाँ, ठीक तो है। नेवतवा कैसे धरी? चली? जात है बाबू। Oh no! Hello, हाँ करेजा। Oh no! याद आ रही थी। भाई। बहुत ज्यादा याद आ रही थी यार। Oh no! London वाली तोर भाभी है। हाँ, हाँ करेजा। अरे बहुत, बहुत ज्यादा याद आ रही थी, क्या बताएं, बस समझ लीजिए बात करने के लिए एकदम तड़प रहे थे। हाँ। Oh no! अच्छा, एक बात बतानी है। अरे, गांव के जो लौंडे हैं ना हमारे, हाँ, हाँ, अरे, आपका फोटो देखना चाहते थे, लेकिन मैंने दिखाया नहीं। अरे साले, बहुत रद्दी हैं, टोना नजर लगा देते। अच्छा बेबी, एक बात बोलूं? अरे, ये कह रहे हैं कि थोड़ा लोग आए हैं ना, बिजनेस के बारे में डिस्कशन करना है, मैं आपसे बाद में बात कर सकता हूँ? अच्छा बाबू, दे द्या। I love you too. Oh no! हाँ हो, का बतला, का बात बा? अरे सुन भाई, हमार बियाह तय हो गया। अच्छा, कब का है? ला ही कार्डवा, परेशान जिन हुआ। अच्छा, दिखावा कार्डवा। भैया। लावा कार्डवा। तो यार, जवन पन्नी लाया है। अरे, का कहे तू, पानी, मौसम गंभीर है, भीग गया तो का हो? अच्छा, 31 जून 2014। अरे हाँ यार। चला, बढ़िया है। और बतावा, का हाल ये है? ठीक है, तो बहुत चोटा दिया यार, आज ऊपर चढ़ लेता का। अरे, यही लड़को यार, चीनी सीनी खाए रहे सारे। हाँ। सब यही लाग गो गबा। चला, कौनो दिक्कत ना है। अच्छा, ही बतावा। बोले। गड़िया उड़िया कैसे करे यार? भाई, गड़िया उड़िया यार, जाने खास आदमी कम करे। अरे, तब वो डीजो जो करे है? डिजवा, डिजवा यार, रहा एक ठीक है ना, बजट कम रहा। अरे, तब तो फिर मजा आई है डांस वांस करे। डांस वो करे, चलबे करब और कुछ जाना। हाँ। अरे, यो करे है? हाँ भाई। कुछ यार मिले उले? अरे, उ तो रहा था, उ ना रहे, दरदिया ना जाए। अरे यार, दिल की बात करे यार। हाँ। अरे, एकदम एक ही लेब लेकिन। एक ही दो को दूध देवा दे। अरे, मजा आई। हाँ यार, तो व्यवस्था करे। नचनियो देखनी है। नचनी रुक ना भाई। अरे, मजा आई है दोनों तरफ ये, हाँ, हाँ। बहुत नाचत सारे का। लेकिन की बात, एक में डराया जिन हुआ जाए के। अरे यार, ओकरे सारे के ना उसार कोत्ता रहा ने, उ उसार बराती उराती लिया गया ना, हमका ज्यादा पिया अपने भाई बराती लिया खाना उना ना खवा रहा था। हाँ। हम यार का एक जानता हूँ पिए के बाद ऊपर जाए थे यार, हमका खवाए पियाए दे, हाँ। हाँ। भेज दे हमरे साथे। ठीक है, ठीक बा। अच्छा, ही बतावा। बोला। न्योतो तो यार कैसे लिखवाओ? हमरे बाबू यार न्योतवा यार देहेन। दीन हा, हइयो ना, ने चला गए हैं कतो यार। चला, हम अपने मर्जी से लिखवाए देबे। हाँ, लिखवाए दे। न्योतवा लिखवाए देबे। हाँ। लेकिन यार, तू हमरे बियाह में कितना न्योतवा दीन रहा? ओ नहीं, हमरे बाबू दे रहे हैं। अच्छा यार, तोरे बाबू दे रहे हैं। हाँ। शायद 21-21 रुपया लिखवाए रहे। चला, हम 31 रुपया लिखवा देबे। हाँ, 10 रुपया ज्यादा है। अब यार, अब और का बताई, हम तोरे बाबू 21 लिखवा रहे, हम 31 रुपया लिखवा देता ही यार। जानता है, सम्मत कमाई धमाई ना है ना यार। अच्छा, चला, ठीक है। यार। लेकिन तू सब आवत है, चाप के खात है, कुल घरो खात है, और खाना चुका देबे, बेइज्जती ना होए हमार। अरे यार, ऐसे बात करता है यार। बाबू मार दे हमका। अरे नाही यार, ऐसे काहे बात करता है यार? इतना ना खाए डारब यार, तू बतावता था, चुके ना देबे, बेइज्जती ना करवाओ यार, जा इतना खाता ना खा बस। आया ना हमरे न्योतम जा, हमरे न्योतम आया ना, खा लेबे कुल, और ये इतने अरे यार, गुस्सा जिन, अच्छा चला 501 रुपये लिखवा दे बस, अपने मेहररुआ से मांग लेबे बस। यार। मेहररुआ मार दे रे तार। अरे ना, ये रे, ये रे करे। मार दे यार, चोराया ना, पैसा जिन चोराया। अरे यार, हाँ, न्योता ना लिखवा चला, लेकिन तू घर आया ना, न्योता खा ले इसमें। हाँ यार। ये ज्यादा न्योता लिखवा नहीं। अरे 500 रुपये लिखवाओ यार। जान दे चोरा के लगी हो गया। चोराउब ना, मेहररुआ कह दे यार, इमरजेंसी है। इमरजेंसी ना, कुछ ना है। आया ना तो कुल घर माने तो दे, हम जाते घरे। अरे यार, नाराज ना हुआ यार। माने तो कहाँ रहा ना, तुम्हारा ना। अरे यार, का बताई, नाराज ना हुआ यार। हम जाते घरे, हमारे तो मुंह बंद कर दे, हमारे घर।